ओ भैया मंगतुआ, ओ मंगतुआ। अरे अल्फाजी भैया, जय राम जी की भैया, जय राम जी की। जय राम भैया, जय राम, जय राम। का हाल, का हो रहा है? कुछ निराय काट रहे हो का? अरे, ये थोड़ा साफ करे लागे रहन, का करी। ये सब काम वाम कर रहे हो, जाओ शादी वादी की तैयारी करो। अरे का भैया मजाक करत हो, हमार शादी कहाँ हुई? अरे हाँ भैया, तुम्हारी शादी, तुम्हें पता नहीं चला क्या? अरे पता कैसे चलेगा, हम बताए नहीं। अभी हम रज्जो के घर से आ रहे हैं और तुम्हारी शादी तय हो गई है। रज्जो की अम्मा अगले 2 हफ्ते में तुम्हारी शादी करने वाली हैं। हाँ, रज्जो के साथ, रज्जो भी मान गई। अब तो तुम्हारी चांदी ही चांदी भैया, अब लड्डू वड्डू खिलाओ बस, पार्टी बनाओ और शादी करो। सही, हमार शादी रज्जो के साथे? हाँ, रज्जो के साथ, रज्जो भी मान गई। हाँ, शादी वादी करो यार अच्छे से। बाकी देखो, शादी में हम नहीं आ पाएंगे क्योंकि हम जा रहे हैं बनारस। काहे भैया, शादी में काहे ना रही हो? हाँ, वो उपन्यास का कोई काम है ना मुझे, उपन्यास लिखना है, तो कुछ मुलाकात करनी है किसी से, तो 20-25 दिन लग जाएंगे मुझे। और मुझे उम्मीद है तब तक तो तुम्हारी शादी हो जाएगी भैया। तो शादी वादी कर लो, मिलते हैं फिर बाद में ना। ओ भैया मंगतुआ। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। क्यों इतना उदास खड़े हो भैया? रज्जो ने मारा क्या? अरे रज्जो काहे मरिहैं, रज्जो कौनी हमरी घरैतिन है। अरे तुम्हारी घरैतिन नहीं तो किसकी घरैतिन है? हम तो शादी तय करा गए थे ना, शादी तो हो गई होगी ना तुम्हारी। नहीं भा रहा बियाह भैया। शादी नहीं हुई? अरे ऐसे कैसे? शादी तो हमने तय, रज्जो की अम्मा ने खुद कहा था कि हम शादी कराएंगे। बारात लेके गए रहन, लौटि आएन फिर। क्या हुआ बताओ, अच्छा डिटेल में बताओ, हुआ क्या? का बताई का भा रहा है, सुनो फिर बता रहन। हम झुमका बाला हार लेहन और लिए कमरबंद रहिगा। जब गएन बराते दुलहिन आने, मुहिपा दरवाजा बंद होइगा। जब गएन बराते दुलहिन आने, मुहिपा दरवाजा बंद होइगा। हम चीखी बाहर खड़े खड़े, बाकी सब चीजें लाए हन। हम चीखी बाहर खड़े खड़े, बाकी सब चीजें लाए हन। गिना देन सब कुछ कि you line, you line, you line. भैया, सिर्फ एक चीज रहि गए रहा। हम चीखी बाहर खड़े खड़े, बाकी सब चीजें लाए हन। फिर फूफा हमरे ऐंठ परे, कहिन का हुक्का सुक्का बंद होइगा, तुम चलो हियां से वापस, अब कौनो औरी से ब्याह करो। फूफा हमरे अत्ता गुस्साए, कहिन, तुम चलो हियां से वापस, अब कौनो औरी से ब्याह करो। और जीजा बप्पा भी हाँ करिन, माहौल बड़ा फिर तंग होइगा। जीजा बप्पा भी हाँ करिन, माहौल बड़ा फिर तंग होइगा। हम सोची कतनी नीक रहे। अरे भैया, हम सोचे लागेन वही रज्जो की। हम सोची कतनी नीक रहे, कतने नीके से बोली है। हम सोची कतनी नीक रहे, कतनी नीके से बोली है। सब पेंची पांचा टूट गए, सब किस्सा संड भंड होइगा। सब पेंची पांचा टूट गए, सब किस्सा संड भंड होइगा। हम सोचेन हमरी किस्मत है, फूटी की फूटी रहि गए है। हम सोचेन हमरी किस्मत है, फूटी की फूटी रहि गए है। कतनी मुश्किल से बियाह तय भा और यह बियाह बंद होइगा। अपनी आँखिन से आँस पोंछ हम घर का अपने लौटि परेन। अपनी आँखिन से आँस पोंछ हम घर का अपने लौटि परेन और गल्ली भर स्वांचत आए हन, हाय दादा, काहे कमर बंद रहिगा, काहे कमर बंद रहिगा। मतलब यार, धन्य हो प्रभु, तुम्हारी शादी इतनी मुश्किल से तय हुई, तुम कमरबंद ले जाना भूल गए। अरे, तुम्हारी जगह हम होते तो कम से कम पूरा उसके सिंगार पिटार का सामान तो पूरा ले जाते यार। ठीक, मतलब ये क्या तरीका है, ये कोई बात नहीं होती है। चलो, फिर भी हम एक बार बात करेंगे। का बताई भैया, जब किस्मत फूट होत है ना, तो करियो बादर नहीं बरसत है। हमरी जिंदगी में करिया बादर देखो कब बरसत है फिर। ठीक है भैया, फिर हम चल रहे हैं। अरे ठीक है, हम भी निकल रहे हैं, हम भी चल रहे हैं यार। और अब भैया आप लोग इनका हाल देखें, इतनी मुश्किल से शादी तय कराए हम, कमरबंद नहीं ले गए, शादी नहीं हुई। तो आप लोग भी सतर्क रहें, सावधान रहें, शादी में कमरबंद आवश्यक है, अति आवश्यक है। तो कमरबंद खरीदें, वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को अब तक अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो ज़रूर से ज़रूर चैनल को सब्सक्राइब कर लें। और हाँ, अगले वीडियो का इंतज़ार जरूर करें, क्योंकि अगले वीडियो में कुछ और मज़ेदार होने वाला है। चलते हैं, नमस्कार, धन्यवाद।